इनका नानी का एक्को काम नाय वरात बाटे, हैं? एक्को काम इनका ई नाय बाटे कि हाँ वसरे, पता नहीं कौन नियर काम करत बाटी। पता नहीं खाना दाना नाश्ता पानी बना कि नाय बना, पता नहीं का करत ही, हैं? आइन बाटे कब से मुँह हाथ धोई के, और बैठी बाटेन बरस पानी कई के। इन्हें ना बिलगात बाटे कि हाँ जाई बूढ़ा कहियाँ चाय पानी नाश्ता तो दे आई। चली बहिनी, भैंसिन का पानी पियाई दी, गर्मी होए लाग बाटे। भैंसी पानी पिए रहत बाटी तो ठीक है, नहीं तो अब्बे बाएं बाएं बोले लगी हैं जुरता है। का रे, कहाँ जातिस बाल्टी वाल्टी लिहा? नाश्ता पानी चाय पानी मिली कि ना मिली? सासू अम्मा, अबे नाय बनान बाटे चाहवा, जाइत बाटे, हम कहेन जाई भैंसियन का पानी वानी पियाई दी, ओकरे बाद फुर्सत होइ जाए तब चाय पानी नाश्ता बनाई। दादा, 8 बज गा बाटे, आय? अबे नाश्ता पानी नाय बना बाटे, आय? सौकेरे नाय उठ जात है, तब तो चदरा तान के 8 बजे भर सोवत बाटिउ, आय? तोहरे सबका डर नाय बाटे, जब लइका सोटा तोहरे सबके हुई पिछुआड़े मइहाँ दुइ चार सोटा जमावे ना, तबे तोहरे सबके अकिल ठिकाने आई। 8-8 बजे भर सोए के उठत ही, 10 बज जात बाटे, इन्हें सबका नाश्ता पानी बनावत। सासू अम्मा, पहले भैंसियन का पनिया पियाई तो जरूरी है। वो अनबोलता है, बेजुबान है बेचारे, वो थोड़ी ना बताए पइहीं कि हाँ हमरे पानी प्यास लागे कि हमरे भूख लाग बाटे। पशु के ख्याल रखे के हमरे सबका जिम्मेदारी है सासू अम्मा। तो अबे तक के तो हम कमवे करत रहेन, सुबेरे 4 बजे उठेन बाटे, अब कौने रात उठी तब ई काम और आए घर के, सोई भी तो जरूरी है। जाइत बाटे सासू अम्मा, बनाए लेके आइत बाटे चाहवा। इनके नानी कहियाँ देखित बाटे कै बजे ये चाय बनाए लेके आवत बाटी। हाँ, ये सब जनी एकदम से जीव भूजे डारत ही, एकदम से नहीं हमें पकाए डारत ही, पकाए। लुसरे लुसरे काम करत बाटी, एक काम करिहैं तो एक घड़ी सुतइहैं, कहित बाटे थोरे खा, थोरे खा, मोटान चली जातिस, लेकिन खाए दाई थरिया भर भर खइहैं। कब से हम अगोरी थे कि अब चाय बन के आवे, अब चाय बन के आवे। अम्मा, हे अम्मा। का हुए, का हुए अम्मा मुहान बाटे? हाँ? और कहाँ रहे तू अभी तक के? अम्मा, गन्ना गोड़त रहेन, का भवा? 5 बजे राती का उठ के गएन बाटे गन्ना गोड़े। हम कहेन अब घाम होइगा, जाई नाश्ता पानी कर आई और थोड़े सुताए आई, ओकरे बाद में फिर से आई गन्नवा गोड़े। का भवा अम्मा, चाय पानी बना कि नाई बना है? तू खेते खेते 4 बजे गन्ना गोड़े जाओ, मना हुए 5 बजे गोड़े जाओ, हाँ? और तहार जे रानी बाटी रानी, और रानी के कमवे नाई वरात बाटे, उनसे कौनो काम सही गिरियाते नाई कि कौनो काम सही गिरियाए, हाँ? ई जून होइगा बाटे, अबे तक के चाय पानी कुछ नाई बना है, हाँ? नहाए धोए हम बैठी हन कि अब चाय पानी नाश्ता लेके आवे। सुबेरे सुबेरे भूख लग जात है कि नाई भूख लग जात है? वही तो मोट हाथी घत बाटी, अंदरे अंदर चाट, चाउमीन, मैगी, मकरोनी, पास्ता बनाए बनाए सुबेरे सुबेरे खाए लिया थी। हमें तो चाहवे ले सहारा है। हाँ? गए होबो कहूँ मेढ़े पर बैठ के बतुआत रहे होबो, केहू सुबेरे सुबेरे मिल गा होई। हाँ? तार पंचायत और नाई वरात बाटे। कई कोहा गन्ना गोड़े तू सुबेरे सुबेरे? अम्मा, अब का करे, जब सुबेरे सुबेरे इतना काम रहत बाटे, तो हमार मलकिनिया कितना काम कइ लिए। अब घर में और कोई करैया नाई बाटी, दुई दू ठो भैंस ही, घर के काम रहत है, काम ओराए वाला रहत है घर में, मैं के चारा पानी करत ही। अब खेती हम ना संभारी, तो खेती ना संभारा जाए। अब अम्मा, भूसा खेते में पड़ा रहा, कब के गोहूँ दमावा गए बाटे, गेन बाटे 10 भूसारी भूसा खड़िया भर के खड़ा कइ दिहन है। अब चाय पी के जाबे तो फिर भूसा ढोइबे। हम जानित बाटे केतना काम दोनों परानी करत बाटे। कनफुसकी तहार सबके नाय वरात बाटे। उन्हों बलाए ले जात हो, अपनो जात बाटे, है ना? अम्मा का हमरे आदत न सुधरी, इनके तो सिर्फ आदत है बोले का। यहाँ कौनो काम भैया करे जाओ, इनके मन के नाई रहत बाटे। 4 बजे राती गएन है गन्ना गोड़े, आए 9:30 बजत बाटे, लेकिन अम्मा हमार विश्वास नाई करत ही कि हाँ खेत गोड़त रहे। बताओ भैया, यही गर्मिया मइहाँ, यही घमो मइहाँ सुबेरे अपन अपन काम सभे कइ लियत है। महतारी हमारी खेते झाँके नाई जात ही, बस खाली रुआब देखावत ही और खाली हमरे मेहरारू से हरदम हरदम लड़त ही। अब इन्हें कौनो काम कहि दियो करे कहिया, तो इनके जुरते करिहे लचक जात है। आए हमें पढ़ाई दीन, भूसा भरत रहेन, गन्ना गोड़त रहेन, काम रहत है, हई रहत है, हऊ रहत है, और केहू कुछ बिलगाते नाई है। ए मलकिन, मलकिन, तनी एक गिलास पानी ले आवतिउ। हाँ जी, लाइत बाटे, रुका रहा। हला जी, पनिया पियो। तहार अम्मा हरदम हमें बोला करत बाटी, तोहरन चलते ई कुल हम सुनित बाटे, ना हमें नैहरे जाई दियो, और ना कहूँ और जाई दियो। जतने हम काम करित बाटे, वतने हम बोली डांटी जाइत बाटे। अरे यार, का करी हम, अम्मा तो बोलत रहत बाटी, हमहू का पता बाटे, लेकिन हम केकई सुनी, महतरिया वाला सुनी कि तहार वाला सुनी? अरे यार, हमार तो दिमाग खराब होइ जात बाटे। महतारी के सुनी तो महतारी से जाई, मेहरारू के न सुनी तो मेहरारू से जाई। हम इहू लंग से पीसा रहित है, उहू लंग से पीसा रहित है। मने एक बात बताओ, जब हम कमवा न करा करी तब सासू अम्मा हमें बोला करें। दिन के दिन हम काम करा करित बाटे, ओकरे ऊपर से नहीं सासू अम्मा हरदम चिल्लाते रहत बाटी, हरदम चिल्लाते रहिहैं। इनके दाई है कि हाँ जबान बंद रहे, जब होई तब चिल्लइहैं, कर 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 हरदम इनके पेट्रोल धरा रहत है। बताओ, अकेले इतना काम करित बाटे, दू दू ठो भैंस ही, भैंस के दूध निकारो, चारा पानी करो, गोबर पानी बहाओ, हैं? ऊपर से नहीं नक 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 ये करे रहत बाटी। अरे मलकिन, का करबो, सबर कई के रहो। जानत बाटी कि अम्मा का उही नियर आदत बाटे। अम्मा के ना बाती के तू बुरा ना माना करो, महतारी बाप के बाती का बुरा ना माने के चाही। मानित बाटे हम कि महतारी बाप के बात ही का ना बुरा माने चाही, लेकिन हमेशा ऐसे सासू अम्मा का बोलहु तो ना चाही। जब होत है तब सासू अम्मा हरदम बोलते रहत ही, जब होत है तब बोलते रहत ही। खेतों मा काम करित बाटे, घरो दुआर सहियारे बाटे, हैं? छोटका परदेस भी रह जात बाटी, छोटका कहिया कुछ नाहीं करे कहत बाटी, ना उन्हें बोले ना डांटे, जितने हम करित बाटे उतने सासू अम्मा हमें एकदम से उल्लू बनाए रहत ही। अरे मलकिन, उन्हू तो आवत बाटी, करे रहा विक्रमवा फोन, कहत रहा कि आइत बाटे हमहू। अरे आवत बाटी, गोहूँ कट के रखिन गा, भूसा रखी, जाई आज दोपहरे भरे मइहाँ, सब काम होइन गा, गन्ना उखड़ी बोइन गा, लाई सरसों सब काट पीट के घर मा आई गा, खाए दाई आवत बाटी। करे के रहते तो वैसे शहर परदेस भी रह जाती, और जरे के रहते तो हम रहित है। अरे यार मलकिन, ई तो हम कुल बात सुन सुन के ना बिल्कुल परेशान बाटेन। हमार तो जीव कचाई गा बाटे, जीव कचाई गा है, का करी हम? हमरे कुछ समझ ना आवत है। तोहरे का समझ में आई? कहित बाटे हमें नैहर पठाई दियो, नैहर पठाई दियो, चली जाई, लेकिन हमें नैहरो तो नाहीं पठावत बाटे हो। अरे तू ऐसे ऐसे कहत बाटे हो, जब होई तब कहबो, "अरे हमरे अम्मा का के देखभाल करी, अम्मा का के सेवा पानी करी।" अब अम्मा नैसन हरदम टेढ़ाने रहत बाटी, सोझ कबो नाहीं रहत बाटी। या बैठत है, या बैठ के आए बाटे मेहरिया के सिखे में परा बाटे। जैसे जैसे वो कहत ही वैसे वैसे ये सीखता है। कैसे भरत बाटी, वही भरत ही, गुटुर गुटुर आराम से सुनत बाटे। हमहू चली जाब नैहरे, हमहू ना रहबे, हमहू ना ठेका लिहा बाटेन करे धरे का इहाँ। बहुत करेन धरेन, बहुत होइगा तहार सबके वाली। ठीक बाटे, जितने करित बाटे उतने एकदम से नी खोपड़ी सब जने चढ़ा जात हौ। का होई रे, का भरत बाटी मोटका भैंसियो नहीं का? हाँ? कौन चीज तू भरत बाटी? का उनके कनवा में यहाँ फूकत बाटी? देख ले सासू अम्मा, हम कुछ इन्हें सिखाइत पढ़ाइत नाहीं बाटे। खेते से आए हैं, पानी मांगिन ही, पानी दिहन बाटे। और ज्यादा फर्जी में यहाँ चिल्लाओ ना। हाँ, बता दीत बाटे। आज तो सुबह से नी एकदम से खोपड़ी खाए लिए थियो। वो नान भरे के बच्चा बाटे कि हम उन्हें सिखाए पढ़ाई लिए बे? उन्हें अच्छा बुरा और भला का नाहीं ज्ञान बाटे, उन्हें सब ज्ञान बाटे, ठीक है? तू जौने दलिद्दर घर के रही ना, जौने दलिद्दर घर के तू रही, जैसन तहार बाप रहे, न लेना न देना, जानी कि हाँ, अमीर घर देख के लाए हमरे मूड़े और माथे ठोक गए तोहरे घर दलिद्दर पतुआ कहीं। हाँ, कौनो चीजी का ढंग सहूर नाहीं बाटे कि हाँ, कौनो ढंग सहूर हुए। लाए बड़वार घर देखी, सोचिन हमार बिटिया राज करी और जितना धन दौलत बाटे ओमन से नी आधा उठाए उठाए हमरे घरे दी। ये तोहरे बाप के खेला है। ए बुढ़ंचा हे, हमरे बाप का तो कुछ कहियो ना, बताए दीत बाटे। जवन कुछ कहे के ना सिर्फ हम्मे कहियो। हाँ, नहीं तो पतार पकड़ के जबनिया जुलता खींच लियो। सास ही तो सास गत बन के रहो, हम्मे ज्यादा चिल्लाओ ना, बताए दीत बाटे। अब यहाँ ये खोपड़ी ना गरम करे हमार। काव कहत बाटी, काव कहत हियो? काव कइ लेबो तू हमार? कवन चीज कइ लेबो, हैं? का कइ लेबो तू? बताओ तो हम्मे। तू हमें घर से निकाल देबो कि हमार घर द्वार तू ले लेबो? का तू कइ लेबो? काहे नहीं तू बतावत हियो? अरे अम्मा, चुप हो जा, तुहू के जानी का चिल्लान करत बाटियो। नास कटाऊ नहीं कई, काहे चुप रही रे? हैं? तू ही चुप रहे, बता दीत बाटे। जौन बहुत मेहरिया के तरफदारी करत बाटे ना, तार पकड़ के अब मुँह घुमाई दिए, बतरा जाने रहे हो। ज्यादा अपने अपने मन के तहार मेहरिया बनी है ना, तो पकड़ झोंटवा बहिरे पटक दिए उठाई के। अतरा जाने रहे हो कि तो अपने अपने मेहरारून का समझाई लियो तोरे सब जने। बुढ़ंचा जब हुआ था तब हम ही कहिया नीचे दिखावे के कोशिश करत बाटे। हम चली तहार हरदम चरण धोई धोई पी ना, हमेशा तहार चरण धोई धोई पी तब तू खुश रहबो। जहाँ हमार डंडा उठ गवा ना, तहाँ दोनों जने सही हो जाबो सही। हमार खोपड़ी सनकायो ना, बस बताए दीत बाटे। अब ही तोरे सब जानत हो कि तुम्हें मार ना पाइए, ऐसन लाठी के मार मारब ना, ऐसन लाठी के मार मारब कि दोबारा घरे लौट के अइबो ना। छोटका बाटी, छोटका के आगे तहार नाई चलत है ना, तो छोटका के कुछ नाई बोलत हियो, हमें का खाली दबावत बाटी ना दख्तरे, और छोटका का नाई। ज्यादा ना टिपी टिपी बोलो ना, बताए दीत बाटे। जिया का गर्ज कहा ते हमरे पाँव के नीचे रहे, और नाई तो हमरे घर से निकल जाए। कोनो जरूरत नाई बाटे कि हाँ हमरे घर में रहो। अरे यार, जाओ तू घरा में यहाँ, के जानी का अम्मा के मुँह ताकत बाटियो। ई नाई कहत हियो कि जाई घरा में यहाँ। कौन चीज घरा में जाई? का घरा में जाई? इनके सबका आदतिया नाई देखत बाटे, कौन मेर बाटे, कौन मेर नाई बाटे। हैं? घरा में का करे जाई हम? जब होत है तब ये ऐसे पटर पटर जबान लड़ावत ही, जब होत है तब पटर पटर जबान लड़ावत ही। अम्मा, तनी भर तू चुप होइ जातिउ, तू तो आउ चिल्लान करत बाटिउ। का चुप होइ जाई, का चुप होइ जाई? तही सिखावत ही, तोरे करता काजी हुए, अगर ते जबान पकड़े होती अपने मेहरारू के ना, तो तोर मेहरारू ऐसे कटर कटर हमसे बाजत ना। अम्मा, हम का सिखाइत बाटे, यहाँ का सिखाइत है, हमार कौन करता काजी है? तू ही हमही का बोलो, उन्हों हमही का यहाँ बोले, हम तो कहूँ का नाई बाटेन, हम ही बीचे में यहाँ पिसा बाटेन। महतारी के चार बात सुनी, मेहरारू के चार बात सुनी। ना डांटे का ना बोले का यहाँ, हाँ, मुड़ा चढ़ाए लिए थो। अम्मा, केतना डांटी फटकारी हम। मेहरारू के बगली बैठ जाई हैं, जब देखी थे तब मेहरारू के बगली बैठ के वो कान लगा ले हैं, अब ओकर जबान इनके कान भुसुर भुसुर के जानी का बतवान करत बाटे हरदम हरदम। चलो अम्मा, अच्छा चलो नाश्ता पानी करो, दिमाग खराब होइगा सुबेरे सुबेरे। अम्मा हमेशा शांत रहा करो, गई बाटे चाय पानी बनइबे करिहें। चलो बहरे चलो, चाहे यहीं बैठ जाओ, अबे बना लेके आई हैं तो खाओ पियो। हाँ, 10 बज गया बाटे, अबे चाय नहीं नसीब भवा है, तो 4 बज जाई खाना बनावत बनावत। हैं, कौन जून खाना खाबे, कौन जून का होई? तुही सब किहाँ बाटे, तुही मुड़वा चढ़ाए हो, नाहीं ई दिन न देखे के परत। 4 बजे मेहरारू उठत ही दादा, माँज सैंत के चौका बर्तन कई के, झाड़ू पोछा करके, पूजा पाठ कई के, ओकरे बाद ही मइहाँ सास ससुर का सौकेरेन चाय पानी दे दिए थी। लेकिन हमरे घर के पतुआ ही, हमरे घर के पतुअन के कौनो डेरे नाई है। मेहरारू के आगे दूसर बात करबो, हमरे आगे दूसर बात करबो। अम्मा कहो तो मार डारी, ये फरुआवा उठाए के दे दे, उन्हें काट दी जुरते, और का करी? जब तुहें नाई विश्वास है कि हाँ उन्हें हम कुछ सिखाइत पढ़ाइत नहीं, हमें सिखावत पढ़ावत ही, तो उन्हें अब्बे मार डारी, अब्बे घर के झगड़े खतम हुई जाए। हम वही नाई कहते बाटे कि हाँ मार डारो, काट डारो अपने मेहररुआ कहिया। हमार कहे के मतलब बाटे समय से जागे, घर के काम करें, समय समय से सब काम होई चाहिए ना, ई हमार कहना है। अम्मा, घरा में यहाँ थोड़े काम थोड़ी रहत बाटे, चौका बर्तन से लेके द्वारा मुहारा से लेके गोबर पानी तक के सब काम करत ही। थोड़े काम रहे तो हाँ फटाफट करके खाने पानी बनाए डारे। जब घर से बहरे ले उन्हीं का संभारे रहत बाटे तो सौकेरे खाना कैसे बनी? हाँ बेटवा, जब तू ही वका एक एक काम लिखत बाटे हो, तो मुड़े तो चढ़ के नचबे करी। एक एक काम गिने रहत, हमार मेहररुआ ई करत ही, हमार मेहररुआ ऊ करत ही। तब जब करत ही तार मेहररुआ, तब उहे गावत बाटे, तब तो उ डेरात नहीं ही। अम्मा तोहई चाहे जितना समझाई ली, लेकिन तू माने वाली महके ना हुओ। हाँ, जैसे हम काम करे नाई बाटे, एक तू ही नोखे के काम करत बाटे, तार मेहरिया नोखे के काम करत ही। ए अम्मा, घर मा जैसे चलत बाटे, जैसे तैसे कट जाई, उहीं में चलाई दियो। जमाना उल्टा बाटे। आज के बिटिया पतुआ काम कइके राजी नाई ही। फैशन के जमाना है, फैशन के। उन्हें कुछ डांटी फटकार नाई सकत बाटे, जौन जमाना चलत है, ठीक है? जमाना बदल गा है अम्मा, सब कुछ बदल गा है। हमरे हिसाब से कुछ नाई बदला है बेटवा। सास ही तो सासे रही हैं, पतोह ही तो पतोह बन के रही हैं। ई नाई हो सकत है कि सास पतोह बन जाए, पतोह सास बन जाए। अब अम्मा तोहरे आगे तो बात लागी ना, जब तू अपने चलावत बाटियो, तब एमन कहे कौन फायदा? सास बाटेन तो सास के रुआब देखइबे करब। काहे न चलाई, काहे न चलाई बताओ ई, काहे न चलाई? चली हम उनके गोड़ धोए धोए पी। चलाओ महतारी, तो हमें का करे के बाटे? जाइत बाटे हमहू, जौन बिलगाई तौन करबे, और जौन ना बिलगाई तौन परा रही, और का करी हम? अकेले कहाँ तक मर जाई? आई गयो बेटवा, आई गयो। अम्मा, पाए लागी। खुश रहो बेटवा, खुश रहो। सासू मम्मी जी नमस्ते। नमस्ते दुल्हन, नमस्ते। आओ दुल्हन, का हाल चाल है? मम्मी जी, आप बहुत पतली हो गई हैं, क्या बात है? खाना वाना नहीं मिलता है आपको क्या? का करी दुल्हन, खाना पानी जब 10 बजे, 11 बजे, 12 बजे, 1 बजे मिली, तो शरीरिया का कही, शरीरिया का कही दुल्हन? जब सुबेरे के खाना संझा खाए मिली, तब देही थोड़ी लागी आए दुल्हन। हाँ सासू अम्मा, सही बोल रही हैं आप। तीनों टाइम खाना अच्छे से मिलेगा, पौष्टिक भोजन मिलेगा, तभी तो शरीर में अच्छे से ग्रोथ होगा। हाँ अम्मा, गर्मियों परत बाटे और गर्मियों में यहाँ खाना पीना नाई खाए जात बाटे, यही से नी हमेशा कुछ ना कुछ दिक्कतें बना रहत है। हाँ भैया, सही कहत बाटे, गर्मियों में कुछ भूख प्यास नाई लागत बाटे और कहियो कहियो देरा हो जात बाटे खाना पानी बनावे में यहाँ, और तो कोनो दिक्कत परेशानी नाई है भैया। हे दुल्हन, तहार जेठानी बाटी ना, अबेरे सबेरे दियत बाटी खाना, टाइम पर नाई पाइत है। अब तुम्हें बहुत मोहाइत है दुल्हन, अब तू आई गई बाटे ना, अब हमें नीक नीक खाना बनाई बनाई देबो ई, तो हम झुरान बाटेन मोटाई जाबे। अरे बाप रे बाप, अब तो हमें खाना बनावे पड़ी। ई बुढ़ंची कहत बाटी अब खाना बनाओ। अरे दादा रे दादा, हमें तो सहरिये में ही ठीक रहा, अब का करी हम? भौजी नमस्ते। खुश रहो भैया, देवर भैया। और भैया का हाल चाल है? अभी ठीक है, अपने बताओ। ए सासू अम्मा, चलो खनवा बन के खा लियो। 12 बज गए बाटे तो खनवा बनाइयो है। हमार लड़के आए बाटे, चले हमार लड़के बच्चे पहले खाए पिए, ओकरे बाद हम खाए पी लिया भाई। अब सासू अम्मा जब खनवा बन गए तब हम कहें जाई बुलाए दी सासू अम्मा का, खनवा खाए लिए। जबले नहीं बना रहा तबले कहत रही खनवे नहीं बना है, नाश्तवे नहीं बना है। ले जाओ हमार छोटका बेटवा, हमार छोटकी पतुआ आई ही, हमार पतोहिया आई ही, ले चलो उन्हों सबका तो खवाओ। हे छोटका, आओ ठीक बाटे? हाँ जेठानी जी ठीक बाटे, आपन बताओ का हाल चाल है? देवरानी जी हमरो हाल चाल ठीक है, चलो खाना पीना खाई लियो। अच्छा आओ सासू अम्मा, चलो तू खाओ, हम चली थे परसी थे खनवा। चलो छोटकी दुल्हन, चलो बेटउआ, चलो। हाँ सासू अम्मा, चलो खाना पीना तो खावे जाई, ट्रेन में सफर करके आवा गए बाटे, वैसे थकी हारी बाटे, नहाए वहाए के बढ़िया फ्रेश हो जाए, एकरे बाद खाए पी के फिर आराम करी हम। हे मम्मी जी, सासू मम्मी जी, हियाँ हमें का करे बलाई बाटे? हे दुल्हन, नहाए वहाए लियो, अच्छे से फ्रेश हो जाओ, तब तो खाना पीना खाबो। सासू मम्मी जी, मैं नहा वहा के आई हूँ, क्योंकि मैं पहले ट्रेन से उतरी तो मैं चली गई थी अपनी मम्मी जी के घर, अपने मायके पास में, स्टेशन के पास में ही पड़ता है, तो मैं सोची वहाँ से मिलके तो फिर जाती हूँ घर पे, वहाँ पे नाश्ता पानी मैंने कर लिया था। अच्छा अच्छा दुल्हन, ठीक बाटे। नैहर सासुर अगर स्टेशने के पास रहे, नहीं बस अड्डा के पास रहे ना, तो थोड़ा आसानी हो जाते सफर करे में यहाँ। हे दुल्हन हे, एकरे कहे में यहाँ चलेव ना, बिल्कुल भी ना चलेव। एकरे कहे सुने में यहाँ रहियो ना। केकरे कहे सुने में ना रहबे सासू अम्मा? अरे दुल्हन, अपने जेठानी के रे, काहे कि बनवारी बेटवा कहिया अपने कब्जा में कइ लिहिस बाटे। बनवारी बेटवा कुछ नाई बोलत है वका, जवन उ कहत बाटी मोटकी, उहे कहा करत बाटे बनवारी बेटवा। जेठानी जी ऐसे करत बाटी सासू अम्मा? हाँ दुल्हनिया, ऐसे करत बाटी, कौनो काम नाई करत ही, ना झाड़ू, ना बर्तन, ना और कौनो काम। अगर हम कुछ बोलित बाटे तो जुरते हमें जैसे कि कटहा कुकुर दौड़ परत बाटी काटे खरती। हम तो ये कहबे दुल्हन, तू हमार पतुआ हो पतुआ, हम तुमसे बहुत प्यार करित बाटे। ओकरे कहे सुने में चलेउ ना बिल्कुल भी, जैसे बनवारी का अपने बस में कैली वैसे तुहू का अपने बस में कैली। हे अम्मा हे, बड़की भौजी टोटका ओटका करे का जानत ही का? अरे बेटवा, टोटका ओटका के मारो गोली, दिन भर बरबरात रहत ही, दिन भर चिल्लान करत ही, हमार तनको सुनते नाई, तनको नाई गिनत ही कि हाँ ये घर मा सास ही। बनवारी बेटवा का सिखे पढ़े दिहिसी, जब होते तब कहत बाटी, तहार अम्मा हरदम बोला करत ही, हरदम फटकारा करत ही। तू ही बताओ बेटवा, जब घर के काम ना होई तब बोलब डांटब ना, उनके हम पूजा करबे? सही कहत ही सासू अम्मा, द्वारा मुहारा एकदम से चिक्कन रहत रहा, हम रहत रहेन। कहूँ ये कोने मारे घास के लागे, कहूँ ये कोने मारे घास के लागे। लागत बाटे झाड़ू बहाड़ू कबो जिंदगी में लगौते नाई ही। अरे दुल्हन, इतना ही नाई, 3 बज जाई, 4 बज जाई, सुबेरे के खाना हमें 3-4 बजे मिलत बाटे, दोपहरे के खाना नसीब नाई हुअत है। जब सुबेरे के ना मिलत है तो दोपहरे खाना कहाँ से मिली? लेकिन हे अम्मा, भैया तो इतना मतलब होशियार रहे और हमेशा हमरे सब भैया से डरात रहेन, भौजी कैसे नाई भैया से डरात ही? अरे बेटवा, ऊ भैया भैया नाई रह गए, अब मेहरारू आइ गए तब से भैया बदल गए। यही से छोटकी दुल्हन का समझाइत बाटे कि अपने मन के करे, उनके मन के कौनो काम ना करे। अम्मा, तू टेंशन ना लियो, हमरे सब 3-4 महीना रहबे, खाना पीना के तुम्हें कौनो दिक्कत परेशानी ना होई कि हाँ कौनो दिक्कत परेशानी हुआ है, बिल्कुल भी ना होई। अच्छा सासू अम्मा, चली देखी हम सामान वामान रख दी अपने रूमे में, झाड़ू वाड़ू लगाई ली। हाँ हाँ दुल्हन, जा अपने रूमे के साफ सफाई कर लियो, वही तो कबो तोहरे रूमे में झाड़ू वाड़ू लगौते नाई रही। हे अम्मा, बड़के भैया कहाँ गए? अभी दिखाई नाई परत बाटे। अरे बेटवा, जहाँ मन होते तहाँ घूमत बाटे, हमसे का मतलब है? हमार कहना तो उन्हें करे के नाई बाटे, खाली मेहरिया कहा करत है, मेहरिया के कहे में घूमत बाटे हमेशा। हे बेटवा, तहार भैया आइ गए, मिल बतवाई लियो, और हम जाइत बाटे, अबे आइत है। भैया पाए लागी। खुश रहो भाई, खुश रहो। कब आयो? अबे तो हम यहीं रहेन तो नाई दिखाई पड़े रहा। भैया, अबे हमें 10 मिनट भा है आए। वह अम्मा से पूछ रहेन कि अम्मा भैया कहाँ गए, तो अम्मा कहे लागिन कि पता नहीं खेते ओते गए हुइहैं। अच्छा यार, और बताओ, छुट्टी कैसे मिल गवा? कहत रहे छुट्टी ही न मिली। भैया, छुट्टी तो नाई मिलत रहा, लेकिन सुन मिलत है कि कंपनी बंद हो जाई। अब का बताई? अच्छा, छोटकी आई ही कि ना आई ही? हाँ हाँ, छोटकी आई बाटी। अब 4-5 महीना कंपनी में कामो मद्दा है, अगर कंपनी कहूँ और भेजिस तब तो ठीक बाटे, नहीं 4-5 महीना तो हियें रहे के परी। अच्छा अच्छा, अब तो 4-5 महीना हियें छोटकी रही, काहे कि जौली कंपनी कहूँ भेजी ना, कहूँ तुम्हें सबका शिफ्ट न करी, तौली छोटकी का कहाँ ले जाए पैबो? चलो ठीक बाटे, तहार भौजी अकेले काम करत करत कचाए जात रही। चलो छोटका रहिहैं तो घर के चौका बर्तन कर लिया करिहैं, खाना पानी बना लिया करिहैं, तहार भौजी खेते खरियाने बहिरे काम कर लिया करिहैं। और हवा पानी लागी, गाँव का अच्छा शुद्ध वातावरण बाटे और सही रही। भैया, हम अकेले आवत रहेन, हम सोचे ना कि उनके भाभी रहत बाटी तो उनके भाभी लगा छोड़ देबे बेंगलोर में यहाँ, लेकिन कहिन कि ना हमहू चलबे, चली सबसे भेटाई आई, हमरो बहुत मतलब मन कहत है सबसे मिले कहिया, तो हम कहेन चलो भाई मिल आओ। लेकिन एक बात और है भैया, अभी तो यह है कि जहाँ कंपनी पठाई तहाँ तहाँ तो इन्हें लेके जाबो, वैसे तो कहूँ लेके रह ना सकत हो। ए भैया, बड़ा दुबरान लागत बाटे, का बात बाटे? कौनो टेंशन परेशानी है का? कुछ बतावत नाई हो हमें। का बताई भाई, इतना टेंशन, इतना परेशानी रहत बाटे ना, डेली डेली के कचाहिन से नी एकदम से दिमाग खराब हो जात है। तो झुराबे न तो का मोटाइन रहबे? हे भैया, एक ठो बात पूछी, गुस्साबो तो नाई? नाही भाई, काहे गुस्साबे? भैया, तू इतना गुस्सैल रहे हो, इतना हट्टा कट्टा रहे हो, जे होत रहा तेकर हिम्मत नाई परत रहा कि तुमसे केहू जबान लड़ाई दिए, आय? लेकिन आज के डेट में तू कुछ केहू बोलते ही नाई हो। मतलब तू का कहा चाहत बाटे हो? भैया, वैसे हम कुछ कहा नाई चाहित है, लेकिन अम्मा कहत रही कि तू भौजी के बस मा होई गयो बाटे, भौजी तुम्हें खवाए पियाए के अपने बस मा कइ लीनी टोना टटका कई के। अरे भैया, पगलान वगलान हो, अम्मा तो ढेर बोलत बाटी, वहर अम्मा सुनावे ढेर, वहर मेहरारू सुने, वही के टेंशन में हम एकदम से नी दुबरान जाइत है। महतारी वाला करी कि भाई वाला, मेहरारू वाला करी, कुछ हमरे समझ उमझ नाई आवत है। जब मेहरारू वाली सुनो तो अम्मा गुस्साए जाती, अम्मा वाली सुनो तो मेहरारू गुस्साए जाती। अम्मा कहती तहार मेहरारू ई नाई करत ही, ऊ नाई करत ही, और देखी ते तहार भौजी दिन के दिन कामे करा करत बाटी, उन्हें खाए का फुर्सत नाई मिलत बाटे। अम्मा तब्बो हमेशा रिसियानी रहत ही। बताओ हम का करी का ना करी, इनके दोनों जन के चक्कर में ना हम एकदम से नी पिसा जाइत है, पिसा। एकर मतलब दोनों जन के चक्कर में यहाँ भैया तू बीचन में यहाँ ही पिस जात बाटे वहाँ। हाँ भैया, सही कहत बाटे, दोनों जन के चक्कर में ना हम पिस जाइत बाटे बीचन में यहाँ। चलो भैया, टेंशन बिल्कुल भी ना लियो, अब 2-3 महीना रहबे, दोनों भाई मिलके खेती के काम करा जाई और दोनों जन के मेहरारू मिलके घर के काम करिहैं। इतना टेंशन ना रह जाई, इतना टेंशन ना लियो और बढ़िया से नी काम धाम करा जाई दोनों जने खेती पाती का। अब एकर मतलब हाथ बटैबो तो तू पीसा जाबो, के जानी अम्मा तुहू का चार बात रोजे दिए तो। अरे भैया, पीसे ऊसे वाला झंझट हमरे पास नाई बाटे। अबही तू भैया नादान बाटे, अबही तू नाई समझत हौ। अबही पीसे वाले के चक्कर में तू परेव नाई बाटे ना। जहिया पीसे वाले के चक्कर में परि गयो भैया, तहिया पता चली तुम्हें कि हाँ, बनवारी भैया हमार सही कहत रहे। अच्छा हे भैया, जौन हमें करे लायक काम होई ना, तौन हमें बताई दियो, ऊ काम हम कई डारब। अरे भाई, कैसन बात करत बाटे हो? सारा काम तुही लायक बाटे, हमरे लायक कौनो काम नाई बाटे। अब देखो भैया, हम ज्यादा भारी काम तो कई ना पाइब और ना गर्दा माटी वाला काम कई पाइब, हल्का फुल्का वाला काम कई पाइब हम सिर्फ। अरे भैया, तू काहे टेंशन लियत बाटे हो? हम तुम्हें सिर्फ ऊपर ऊपर वाला काम बतइबे, गारा माटी वाला काम तुम्हें करही के नाई है। हम काहे कमजोर होन जाइत बाटे? ई घर के कचाहिन से कमजोर होन जाइत बाटे। जितना खाइत बाटे, ओसे दुगना ये सब जनी कचाहिन कई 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 निकाल लियत बाटी, तो दिन प दिन कमजोर तो होबे करब ना। चलो खाई लियो कि अभी यहीं बैठा रहबो? चलो खाना पीना खाओ। हे देवर भैया, चलो खाना खाई लियो तुम। काव खाई यार, सुबेरे अम्मा दिमाग खराब कई दिहिन, और काव खाई, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। और एक बात हम तुमसे कहा चाहित बाटे। हाँ बोलो, का कहा चाहत बाटी हो? देखो, एक साल होइ गा हम नाई गएन बाटे नैहरे अपने। और अब छोटका आई गई बाटे, घर के चूल्हा बर्तन करिहे, सासू अम्मा कहिया खाना पानी बनाई देही, और अब हम जाइत बाटे नैहरे, हमहू 2-4-10 दिन रहबे, ओकरे बाद अइबे फिर। अरे भौजी, ई कैसन बात हुआ यार? अबही हमरे सब जने आज ही ना आइत बाटे, और तू कहत बाटी अब हम जाइत है नैहरे, ई कौन बात है भाई? देखो देवर भैया, ज्यादा दिन होइ गा बाटे हम नाई गएन है, सासू अम्मा कहिया और इन्हें केहू बनावे खवावे वाला नाई रहा, तो नाई जात रहेन। अब जब छोटका आई गई बाटे, खाना पानी बनाई दइन देहे, और तू बाटे, तोहार भैया बाटे, बहरे काम सब जने देख लियबो, तो कौन टेंशन बाटे, जे हमहू घूमी आई अपने नैहरे। भौजी, अब 2-4-10 दिन तो रुको, कुछ काम धंधा उहो जाने लागे। अबे नई नई आई ही, मतलब ज्यादा दिन भवो नहीं कि नाजिन पहुंचा गए है, तो का सामान कहाँ धरा बाटे, कौन पता है। और अब 10 दिन तो बताए तो देबो, कहाँ दाल है, कहाँ मिर्चा है, कहाँ हल्दी है, कहाँ धनिया पाउडर है, कहाँ नमक है, सब कुछ तो उ जान जाई, इससे पहले थोड़ी उ जान पाई। हम कुछ ना जानी थे, चुपाई मार के चलो, खाबो खाबो कि ना खाबो? मलकिन जाओ, तू खाना पीना खाओ, अम्मा का दे दियो खाना, छोटकी के दे दियो, इन्हों बुला ले जाओ। अब जब हमें भूख लागी तो हम गोहराइब, तो हमें खाना दे दियो, हम खाई लियब। अच्छा बताओ, हमें नैहरवा जाए देबो कि ना जाए देबो? आओ बताई यार, हमरे तो कुछ समझ में ना आवत है, जाओ कि ना जाओ? जाओ अम्मा से पूछो, हम ना जानी थे कुछ। मने अम्मा से का पूछी? मालिक तू बाटे वहाँ, अम्मा सथवा हमार बियाह गौन भय रहा कि तोहरे सथवा बियाह गौन भय रहा? मालिक तू बाटे तो तुमसे पूछब, हम अम्मा से ना पूछे उछे जाबे। हमें ना पता बाटे, हम ना जानित वानित है। मना होए जाओ, मना होए धसे जाओ। अबे अम्मा से जा पूछब तो ऐसे लेके लाठी चिल्लाए लगी हैं। तब ठीक बाटे, तुम्हें ना पूछे के बाटे ना, तो हम जाइत बाटे अपने मन का। तो वीडियो देखा ले भैया बहनी लोग, आज की कहानी बस यहीं तक है। आगे की कहानी जानने के लिए आप लोग जरूर कमेंट करें। तो दोस्तों, हिटलर सास पार्ट 1 है, आगे की कमेंट, हाँ, मतलब आगे की कहानी हम आपके लिए जरूर लाएंगे। अगर दोस्तों आप हमारे चैनल पे नए हैं तो हमारे चैनल सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल को जरूर सब्सक्राइब कर लीजिएगा, ज्यादा से ज्यादा शेयर करिए। सालू बहनी मिलिए आपके साथ पार्ट 2 में। तो दोस्तों, मोटका जिज्जी का कोनो ऐसे अर्जेंट काम रहा, इसे नहीं वीडियो नहीं पड़ पावत रहा। तो भैया बहनी लोग जरूर कोशिश करब कि डेली वीडियो आप सबके पास पहुंचे और आप लोग एंजॉय करें। दोस्तों, ऐसे ही प्यार और दुलार बनाए रखें दोस्तों, आशीर्वाद बनाए रखें। मेरे प्यारे प्यारे दोस्तों, अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो हमारे चैनल को जरूर सब्सक्राइब करिए, लाइक करना बिल्कुल मत भूलिए दोस्तों। तो आप लोग लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करिए। बाय बाय दोस्तों, हिटलर सास पार्ट 2 में मिलेंगे। देखत हो भैया, भौजी हमार इतना ईर्खा परसन तपही बाटी, जैसे हमार मेहरारू आई गए तैसे नैहरे जाए के प्लान बनाई लीन। काल के ताई है तो हुई कि हाँ, मेहररुआ आए तैसे जेठनिया भाग गए ना और कुछ। हमार मेहररुआ हमही के तो डांटी फटकारी। ऐसे रही भैया तो हमन ते चूल्हा चौका कर लियो, आराम से बनाई खाब, हमें टेंशन ना है तनको।